तोहरी बखरिया राजा, दिया ना चिरगिया, पिया बिजुलिया लैला ना, पिया बिजुलिया लैला ना। झट जलउबै पट बुझउबै, पिया बिजुलिया लैला ना। तोहरी बखरिया राजा, चूल्हवा न चूल्हिया, पिया गैसिया लैला ना, पिया गैसिया लैला ना। झट बनउबै पट खवउबै, पिया गैसिया लैला ना। बड़ा नीक घाम निकरा है भइया बहिनी, का बताई तुहैं। आज ऐसी खुशी प्राप्त होत है जैसे लागत है कउनो खजाना मिलिगा, घाम नाय। यस तपे भगवान, अब की एतनी ठंडी किहे। पहिले भीषण गर्मी परत रही, अब की भीषण सर्दी परि गए। महीनन होइगा, कपड़ा लादे, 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 लादे जीव कचाइगा। आज तो हम घामे स्वेटर साल उतार के धइ के बैठी गई। अब काम कुलि कइ लेहे ही, खाब अब खाए के यहीं पहुड़ी रहब। आज हम घामे से हटब ना, समझे? ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, घमवा नीक निकरा है, चला नहाइ ला। तुहैं महीना भर से ज्यादा होइगा, तोरे देही पानी नाई परा। और चला तोहार धोती कपड़ा हुआँ कुल टांग आई, पानी चूल्हा पे चढ़ाए आई। तू नहाइ ला मुड़वा धोइ के, तब बूढ़ा का कही नहाए का। चला। हाँ बड़की जिज्जी, चलो नहाइ लियो, हमरे सब छुट्टी पाई, चार कवर खाइ ली। अब तोहार सबके नहावे बाकी है, और चला खाइ ल्या। अरे तू सब हमें पागल वागल समझे बाटू का? जा बूढ़ा का नहवावा, हम ना नहाबे। अबे हम पंद्रहिया ना नहाबे। जेतना दिन शरीर ठंडी हमार रही है यह जाड़े में, ओतने दिन जब नीक के घमौनी कइ लेब ना, तब नहाब हम, ओकरे पहिले ना नहाबे। समझ में आई कि ना तोहरे दुनो जनी के? जा बूढ़ा के नहवावा, हमरे पीछे ना पड़ा। और रही बात खाए का, बनाई के तू दुई जनी अपने अपने भीतर में भितरियान रही। हम बहिनी परस के खाइ लेहन, चार ठू रोटी, दाल, चाउर, सब्जी, चटनी, अचार, जतरा कुछ रहा, कुल लइके खाइ लेहन। और जौन संझा के फारा छौंक के धरे रहू, वह खाइ लेहन। अब हमार पेट जौन है भरि गा, नट्टी तक हम अघाइ गई। हम ना जाबे, हम ई घाम छोड़ के अब 5 बजे संझा से पहिले ना हटे वाली है। यही लिए हियाँ हम बैठी यही, समझियो कि ना? अब यही या मूड़े के लगे साल धरे ही पहुड़ी रहब, यह ओढ़ लेब, हम कहूँ ना जाबे। और ई घरे के पिछवारा, हियाँ कोई अवैया जवैया नान की बूढ़ा टिनका तू पतोह के दुआरे पहुड़े, हमरे पीछे न परत जा, जा आपन आपन नहा, हमें ना नहा के हम धोती बदल देहन। लेकिन ए बड़की जिज्जी, तुमका नहाए बहुत दिन होइ गा है, देहिया तोहार चटर चटर करती हुए। चलो नहाए ला, केतना टाइम लागे? 15-20 मिनट में नहाए लेबू, फिर ओकरे बाद आवा घामे खूब कुरकुर होई के सेंकाई कइला, पहुड़ जा आराम से। कहि दे ललका चली जा, जा बूढ़ा खेते से बोलाए के उनका नहवावा, हम्मे नहवावे के जरूरत ना है ना। आए बहिनी, तोहसे नीक त बूढ़ा, एतनी जाड़ो मा भी दूसरे तीसरे, दूसरे तीसरे बूढ़ा नहाए लेत रही, रोज हाथ गोड़ धोए के कपड़ा बदल लेत रही। और तू आज धोती जवन बदले हा ना, चमौधा भय हुए बिल्कुल। आज हम ओका कैसे धोबे हे ललका? जवन पानी गरम करे हा नहाए के ना, चला ओका दई दे, सरफ दई दे। तो हम ना इनके चमौधा धोए दी कौनो मेर। अतनी गंदी होइ गई, एक महीना सज्जय होइगा इनका नहाए। हम तो कही थी कैसे पहुड़त ही नहीं हुई है बड़े जने के लगे। बड़े जने बेचारे रोज नहात हैं और रोज कंघी शीशा करत है। ये तो साबुन लइके मुँह धोए के लिपस्टिक बिंदी लगाए बैठ जात ही चौधराइन तीना। ए भतार काटव लोग, चली जा हियाँ से ना, जद बद सुन लेबू, हमरे लाग गया है पित्त को, बर्दाश्त हम ना कर पाउबे तोहार। जौन एतनी बनी जाए रही है तू सभे, अपने अपने काम में जाए के लागा। हम कौनो लड़िका होई नान भर के हम्मे नहावबू? हमें जब नहाए को है, हम अपने भदेला भर पानी गरम करके नहाए लेब, ना ठंडे से नहाए लेब। हम ना नहाब जब तक फरवरी न लागे, नहाब ना, जा चली जा। प्रयागराज नहाउने का सोचत ही नहाए का, अगर हिम्मत बांध पाई तो नहाब, नाई वहू दिन ना। नाई नहाने हम खिचड़ी का साल भर के, पानी छिचकार के खिचड़ी छुई लेहन। आई है हम्मे नहवावे। चलो जा अपन अपन काम करा। कौनो घटिया नहीं हमरे खूबसूरती में। तुहिन बता जा भैया लोग, जितनी सुंदरता देखात रहा उतनी तो वही गोर ये इनके तरह करेठी थोड़े है कल मुहिन की तरह। चली जा यहाँ से भतार काटो। ना रिसा बड़की जिज्जी, हमरे सबके बनाया है। जात ही हम सब काहे तुहे नहवाउबे, नहाओ चाहे ना नहाओ। अब हमें कपड़वा धोए के रहा और ललका का खाब परसे के रहा, तो वै सोची निपटी रहबू तो एक साथ होए बूढ़ा का तुमका इकट्ठे परसी दइहैं। कौनो बात ही ना, जात ही हमरे सभे, कौनो दिक्कत ही ना। ए नौजी ना नहाबू, गरियावत काहे कहा? ना नहा, अपने परेशान रहबू। अरे नहाए से मनई का देह तनी फुर्तीली होइ जात है, और जब से ना नहाती है, एक्को तिनका टहलियो नाई कइ पावती है। तनी रोग बीमारी नाई हुआत है, नहाए धोए मन फर्च रहत है। चला दखिना, हमहू तू काम आपन निपटाई, खाए पी के बगल होई, बूढ़ा जब अइहैं, जब अइहैं। जब ये बड़ी पतोह है के खाए ली, तो हमरे सब का काव है, हमरे सब खाए लेबे। आई है हमरे पित कोप लगवावा, जब पूरी जाड़ा हम नाय नहाएन, तो आज नीक के घाम निकरा है। पहिले हम नहाए के कुरकुराए के काँप के बैठ जाई। अब कुछ दिन आपन देह सिहकब, जतनी देह जड़ान ही ना, अतना रिकवरी कई के तब्बे हम नहाबे। कहो भैया बहनी लोग, आए, यह खजुआन हमरे। अरे भगवान, हमरे दरे दरे खजुली काहे होत है? आय, पेटवो में होत ही, हाय राम, पिठियो में होत है। आय, ई तो बर्दाश्त से बाहर होत है। लाओ पहुड़ के खटिया के ओर दौनिया में खजुआई। अरे राम, अरे राम, बहुत खजुली होला। अरे दादा, बर्दाश्त नाई होत है। इन्हन सरापि गई का, भत्तर काटिन। अरे, ए भतार काटो लोग, कहाँ जाती है? आए के बचावा हमें। अरे बहुत खजुली होत ही, बहुत। हाय, हाय। हाय राम, अरे ललकी दखिनाही, हुआँ का खड़ी है परपंचिनिये? आए के देख हम्मे, आए के देख, केतनी खजुली होला। हे भगवान, जिज्जी तो भुइयां में लोटाए लागी। हे भगवान, का होइगा जिज्जी, का भा, का भा? हाँ बहिनी, मटिया में काहे लोटत हुआ बहिनी? तू बढ़िया बैठी रहू खटिया पे मचक्का चढ़ी, और नहाबो न करबू, भुइयां काहे लोटत हू? का पिरात है जिज्जी? चलो डॉक्टर वाक्टर खिया ले चली। अरे ललका, अरे दखिनहा, हमार कुली दहिया बहुत खजुआत है। ले आओ खुरपा उरपा, हमार दहिया छोले डार। लाओ चक्कू खुरपा कुछ भी, अभी चमड़ा ना रह जाए देह में। बहुत खजुली के बा, मरी जाब, हमार जियरा निकर जाए। काहे खड़ी है भतार काटो लोग, उठावा हमका, खजुली हमार दूर करा कौनो मेर। लाओ खुरपा दौड़ के, बचाओ, बचाओ हमें। हे ललकी, चल उठाई जिज्जी का, अकेल हमसे ना उठी, हम पातर नीमा रही। जानती नहीं है भैंस असी 1 कुंटल से ज्यादा वजन है, कौनो मर्दे उठावे तब्बो, हम सब तो ना उठाए पउबे। ए दखिनहा, हम ई पढ़े रहेन है, तू तो पढ़े लिखे ना आया है। हम पढ़े रहेन है, खजुली के मरीजे के ना छुए चाही, ना तोहरे खजुली होइ जाए। अब इनके भैया है खजुली के बीमारी, ऐसे ना कोई खजुआत है। 15 दिन से ये ना दे, 1 महीना होइगा ना नहानी। अब कपड़ा तक का ये ढंग से सियबित नाई बदली, शरीर के स्किन रोग होइगा इनके खजुली के, छुई ना। आए, छुए से खजुली होइ जात है। बहिनी, सही भले बतायो। उठा जिज्जी, कौनो मेर ऊपर बैठा अपने उठ के। हमरे सब ना छूबे। हाँ, नहीं तो हमरे सबके होइ जाए। ए भतार काटो लोग, उठावा हमका। बकवास ना करा, कौने वेद पत्र में पढ़ के आए रहू। उठावा हम्मे, मर जाब, हमरे कौनो कोरोना नाई भा बाटे, खजुली भय बाटे, खजुली। जा पनिया गरमावा, आई नहाए ली। अरे जनी खुरपा दे दा, हम कुल चमड़वा छोली डारी। भगवान, ई का होइगा हमरे? देखा जिज्जी, उठावे के उठाए देइत हम सब कौनो मेर, लेकिन मजबूरी समझा, हमरो सबके खजुली होइ जाए। अपुए उठा। हाँ जिज्जी, मजबूर है, हमरे सब मजबूर है, का बताई, का करी। हे भगवान, खुरपा तो दे सकत हू, वहू से मजबूरी है तू सब। अरे राम, अरे राम, अरे राम, जिया निकर जात है। एक मलकिन हमार बतिया नाई सुनत यहाँ, ना खुरपवा देत ही ना उठाई, खजुआत खजुआत हमार जीव निकरा जात है। तनहन काहे खड़ी है, जा गाँव देश के मनई बोलाए दे, उन्हने कामे आए जइहें, तनहन आपन जीव चोराए बैठी रहो। देखो बड़की जिज्जी, एक काम करो, कौनो मेर हिम्मत कई के चलो नहाए लेव चौकी तक, और नहाए के बाद में दवाई लगाए देवे। ए बड़की जिज्जी, झंडू बाम धरे है, लाई लगाए लेबू? अपने बूते लगाए ले, हम तो छुअब ना। लाई दई दी झंडू बमवा, लगाए लेव, ठीक हो जाए। भतार काटो दखिनहा नहीं के, झंडू बाम से खजुली दूर होत है? झंडू बाम से दर्द पीरा हरत है? झंडू बाम, झंडू बाम, पीरा हर बाम। समझियो, अतनी अकिल नाई है। जा पहिले लहसुन पीस के लावा, कुली हम अपने देही में लगाई, ओकरे एक आध घंटा बाद नहाब। जा मोर बहिनी, अगर चाहत हो हमार जियरा बच जाए, चली जा मोर बहिनी। अच्छा ठीक है जिज्जी, पनिया चढ़ाए देत ही गरम हुआ का। उ पनिया के बूढ़ा नहाए लीहे, आ ये दखिनहा कपड़ा धोए दे। तू ऐसे ओरदौनी मा रगड़ती रहा देह, अब्बे आवत ही लहसुन के पीस पास के लइके, तब छोप लिहो। बहिनी, हम सब छुअब ना। अब यहाँ आए, कब्बो अपने से छोटे के कहा माने के चाही, लेकिन तू अतनी ज्यादा ढीठ यहाँ कि नहायु ना, रोज हम सब पानी गरम कइ कइ देहन। आए, देख ले का बीमारी बनाए के बैठी हूँ। सही कहा जाती है, काश हम कहा माने होए तोहार सबके, तब आज ई दिन हमार ना उते। हमहू आराम से तोरे सबकी तरह भली चंगी टहरती होइत। आए, अतनो जाड़ ना रहा कि मर जाए, जब तू सब जियत यहाँ नहाए ना, हमहू जी जाइत। अब की हम आलस केहन भोगत ही। भैया बहिनी लोग, आप सब ऐसा ना करिहें, यह जाड़े पाले में नहाए जइहें, नहाए से कुछ ना होत, बल्कि बीमारी से बची रहियो। जा बहिनी, लहसुनवा पीस के लावा, लगाए ले। आखिरकार करमवा वह किही, एक रोग पाल के किही। चली, हेरी दवाई ववाई। और ललका, तू लहसुन पीस दे, हम जाई स्टोरवा पर से दौड़ के ले आई एक खुराक खजुली के दवाई, ना ये जिए ना देइहें। दीदी बहिनी लोग, भैया बहिनी लोग, बतावत जाऊ, तुहरे गाँव में केतरा मनई है जौन बहुत दिन से ना नहात है, खिचड़ी का ना नहाए। और लाइक, कमेंट, शेयर जरूर करो।